जानत हो भैया, आज हमरे देवरानी के बिटिया के देखवारी बाटे। आज हमरे दमाद और समधी दोनों जने और समधिन तीनों जने, तीनों जने भैया देखे आवत बाटे हमरे देवरानी के बिटिया का। सब तैयारी कइ लिहे बाटी, सब तैयारी कइ लिहे है, खाना, पानी, चाय, नाश्ता, बस खाली वनही के इंतजार में बाटी। अब्बे अउते होइहैं, रहिए ताकित बाटे आज हम, पता नाई कहाँ है अबहीं, अबहीं आए नाई हैं। इंतजार करत करत तो हमार आँख पिराए लागल। जब से हम जवान भए हन, तब से हम एतना लड़की देखि डारेन अपना खत्ती, एतना लड़की देखि डारेन, लेकिन आज तक हमें कौनो लड़की समझ में नाई आइस। जौन मिलतो ही ना, तो कौनो करिया मिली, कौनो पढ़ी लिखी नाई मिली, तो कौनो हथवा नाई नीक, कौनो खाना पानी नाई बनावे लायक रहत। हमरे समझ में नाई आवत बाटे कि यह दुनिया में हमरे लायक कौनो लड़की बनी है कि नाई बनी है। इही के नाते तो हम आज अकेले जाइत बाटे। अम्मा हमार बहुत परेशान रही कि हमहूँ के लिहे चलो, हमहूँ के लिहे चलो। दादो हमरे कहत रहे, हम इही के नाता मना कइ दिहन कि जब हम्मे समझ में नाई आवत ही, तोहरे सब जाए के का करबो? जब हम्मे समझ में आई जाई, तब हम्मे पसंद होइ जाई, तब तोहरे लोग आपन जायो आपन। करे के बाटे हम्मे, राखे के बाटे हम्मे, रही हमरे पे तो शादी हमसे होई, तो पसंद तो हम ही करबे। अम्मा बाबू के लाए लाए खाली ही मुड़ खटखट करे के रहत है। वो लोगन के चाहे करिया रहे, चाहे गोरहर रहे, चाहे उज्जरी रहे, और चाहे लंगड़ी रहे, चाहे लूली रहे, बस दुई कवर खाना बना बनाए के दई दिया नीक बेकार, बस वे लोगन के वही से मतलब बाटे। अरे हम तो नए जमाना के न्यू मॉडल के लड़का हन, लेकिन हमें अच्छी लड़की चाहिए, अच्छी, जौन एकदम फैशनेबल रहे, शॉर्ट कपड़ा पहिने, अब एकदम मॉडल में रहे अच्छे से। और ई मेर लड़की तो हमें मिलते ही नाई है। अगर ई मेर मिल जाए तो हम एक सेकंड में बिना दहेज के शादी कइ ली। लेकिन हमहू बहुत रद्द मनई हन। अब की है लास्ट बार हुए, लास्ट बार इहे जाइत बाटे। देखा, अगर पसंद आई जाई तो ठीक बाटे, नाई जिंदगी भर रड़ुआ रह जाब, लेकिन लड़की से शादी नाई करब। बहुत जू कचाई के बाटे हमार लड़की पसंद करत करत। तो चलित बाटे भैया ससुरारी में, आप लोग वीडियो में बना रहो और कमेंट कइके जरूर बतायो कि हमार कॉमेडी वीडियो कैसन लागत बाटे। तो चलो भैया ससुरारी की ओर चलित बाटे, लड़की देखे अब। अबहिन अइबे नाई किहिन, भिन्नहवे फोन लगाए के कहिन है कि हम आइत बाटे। अब बताओ, अब हमार खाना पानी सराय जाई, तब पहुना लोग अइहैं। हाँ, तो फिर सरवाई जाई, तो फिर गरमावे के पड़ी। आए जाते तो अपन देख सुन लेते दिन उन में, चला जाते अपन सौकियरे। पता नहीं कहाँ रह गए बाटे, नाई आए अबहिन। अरे घर मा केहू बाटे हो? अरे घर मा केहू बा? हाँ, हाँ भैया, के? कहाँ से आया है भैया? अरे हम उहे हई जौन भिनहवा फोनवा करे रहेन, लड़किया देखे खंती आन रहे, इहे घरा हुए। हाँ भैया, हाँ, हाँ, हाँ भैया, घर इहे हुए। बैठा, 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 बैठा भैया, खटिया बैठा, काहे खड़ा है, बैठा। और भैया बतावा, राही ओहे में कौनो परेशानी तो नाई भयल आवे में? अये बाबू, तोहारे अम्मा उम्मा नाई आई, तोहार बाबू नाई आए, वहू लोग तो आवे के कहिन रहे। यह लियो साला, एको लड़की पसंदे नहीं आवत ही, ऊपर से अम्मो बाबू के लइके आई गर्मी महीना मा। अरे अब का बताई इनसे, ये तो बहुत मोट कही, यन्ही के देख के तो हमार पेट भर गए बाटे। और इनके जो लड़किया के देखब तब कौन हमार हाल होई। जैसे ये बाटी धंधूसल घत, वैसे इनके बिटियो होई धंधूसल घत। यन्ही के देख के हमार जियरा भर गए। अब का बताई, अब आगे का का हाल बाटे। का भयल बाबू, कौनो परेशानी होई गई रहल का? ओहरियन मुहा कइके कुछ बतुआत बाटो, का होई गए पहुना? अरे नाही नाही, कौनो दिक्कत नाही भयल रहा, राही में हमें बहुत बढ़िया से आई गया हन। और जल्दी से लड़की बोलाई दियो और हम देख लेई, लड़की दिखाई दियो हमें, हम लड़की देखे आइल बाटेन, जल्दी देख लेई और चली आओ, बहुत काम बाटे घरे, जल्दी दिखाओ हमें लड़किया का, बोलाई दियो। अरे दमाद जी, चाय वाय ले आई, पी लियो, पानी वानी पी लियो, और खाना वाना खाए लियो तो लड़की निश्चिंते आपन देखो। और अकेले बाटे, गाड़ी से जाए में कौन दिक्कत बाटे दमाद जी? और खाए लियो, घंटा आराम कर लियो। बोलाइत बाटे लड़किया का, हम बड़की अम्मा हुई, बड़की अम्मा, और हमरे देवरानी के बिटिया हुए, हम तोहार बड़की अम्मा लागित बाटे, हमें बड़की अम्मा कहाओ ना दमाद जी। अरे हम रस्ता में पिए हन पानी वानी, खाली लड़की के बोलाई दियो, हम देख लेई, और कुछ नहीं खाब पियब, आराम आराम चलब घरे करब, बहुत काम बाटे। और अम्मा हमरे कहिन रहा जल्दी से देख के चला आयो, बहुत काम बाटे, जल्दी से बड़की अम्मा हो, जल्दी से बोलाई दियो लड़किया के, हम देख लेई। अच्छा ठीक बाटे दमाद जी, बैठो बैठो, हम लड़किया का गोहरा के लेके आइत बाटे। लड़किया का अम्मा गोहराई दी और लड़किया गोहराई दी, लेके आवे जल्दी से। और पसंद कर लियो दमाद जी, लड़की तो हमार एकदम गऊ ही गऊ, माजे धोए बनावे खियावे सिलाई कढ़ाई, कौनो चीज ही में ऐसा नाई बाटे हमार दमाद जी कि कौनो चीज के दिक्कत बाटे, हर चीज में एकदम परफेक्ट। हाँ, बड़ी तेज ही, बड़ी तेज बिटिया ही हमार, हमरे देवरानी बिटिया बहुत तेज ही, कौनो भी चीज में कमी निकाल नाई पइबो। तोहरे गाँव गढ़ी नात बात रिश्तेदार में कौनो ऐसन बिटिया गए नाई हुई जितनी हमार बिटिया बाटी, बहुत होशियार बाटी। हाँ, हाँ, देखही में लागत बाटे केतना परफेक्ट होइहैं। भैंस घत गदही घत तू बाटिउ, तो तोहर बिटियवे केतना नीक होइहैं, पता बाटे। चल पौते नाई हो, डर लफगत एहर से हिलत ही, ओहर से डोलत ही, और कहत बाटिउ बिटिया हमार बहुत तेज बाटी। अब्बे तो समनवा अइबे करी, अब्बे देखा, तुहे देखेन तो पेटवा भरि गया, घाई गएन, जुड़ाई गएन, अब्बे वनहू के देख लियब, जुड़ाई जाबे। और ओकरे अम्मा उम्मा का बोलाई दिहैं दादा, ओकरे अम्मा का करे बोलाई दिहैं, जब बड़की अम्मा के देखेन पेटवा भरि गए, तो बिटियो वैसे होइहैं और महतरियो वैसे होइहैं, कौन बड़ी सुतार होइहैं। का भइल दमाद जी, कुछ कहे है का? अरे नाही, हम कुछ नाही कहे हन, इहे कहे हन लड़किया का अम्मा के रहाई देउ, लड़किया के जल्दी से बोलाई देउ, हम देख लेई, देख लेई, चली बहुत काम बाटे और बहुत तेज गर्मी बाटे, बर्दाश्त से बाहर बाटे, जल्दी से लड़की गोहराई लो, देख लेई। सारे वैसे हमार पेटवा भरि गए बाटे, का देख लेई, तुहें देख के धंधु सड़ऊ। अच्छा ठीक बाटे दमाद जी, बैठो बैठो, हम गोहरा के लेके आइत बाटे। ए छोटकी, छोटकी, बिटिया के लेके आओ, आओ दमाद जी बैठा बाटे, लेके आओ यहीं बाहर मा, चाय नाश्ता नाई करिए, लाओ लड़की दिखाई दियो अब। बिटिया दमाद जी का नमस्ते कइला, नमस्ते कइला बिटिया, दमाद जी का गोड़ धरला, गोड़ धइला। नमस्ते जी। अरे बाप रे बाप, इन्हें तो देखिन के हमार पेटवा भर गया, एकदम भुजंगी भत बाटी। अरे बाप, मान तो भारे में भट्ठा झोंकत रही। अरे बाप रे बाप, भट्ठा पे काम करत रही, इतनी कोइलासी। इहे कहित बाटे कि दुनिया में हमरे लायक लड़की नाई मिली बाटी। हमार तो करम फूटि गए बाटे, आई के पछताइत बाटे। लाइन 2 किलो मिठाई दिहन, गाड़ी के तेल फूक के आयन, ऊपर से इतना तेज धूप रहा, शेरवानी पहिर के आयन, सबनो सरफ लागी। हमार तो करम फूटल बाटे। कतना करिया कलूटी मेहरारू के लायक पसंद करावत बाटी, तौने नमस्ते जी करत बाटी कोइलासो। इहे कहत रहन, जो ई गदहिया मोटकी इतनी मोट के बाटी, तो एकर बिटिया कितनी सुतार होइहैं। अरे दमाद जी, हमार बिटियावा नमस्ते बोलिस, बोलेउ नाई। अरे बाप, देखिन के हमार पेटवा भरि गया, का बोली नमस्ते, का बोली, करम फाटि गए दादा, करम फाटि गए। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। और इहे लड़किया हुए, बड़की अम्मा जी, इहे लड़किया हुए, इन्हीं से कहत बाटू सदिया करे के? हाँ दमाद जी, इहे बिटिया हमार हुए, ई हमरे देवरानी का बिटिया हुए, बड़ी अच्छी बिटिया ही, बड़ी सुशील बिटिया, पढ़ाई लिखाई में कहित बाटे बड़ी गुनी ही, मने हर चीजी में, बीने चूने में गुनी ही, पढ़ाई लिखे में तेज बाटी। तो हाँ, तोहार जिंदगी सवर जाई अगर हमरे बिटिया के संगरी बियाह होइ जाई। हमार बिटिया बहुत बहुत अच्छी बाटे। गोबर पाथ लिए, घारी काछ लिए, कौन ऐसन काम बाटे दमाद जी, खेती से लइके घर, सारा काम घर के करती हैं। और हमरे दोनों जनी के नाई करे के पड़ा, देवरानी जेठानी के। जब से हमार बिटिया बड़ी भइन सज्ञान, तब से पूरा घर दुआर का जिम्मेदारी लिहे ही दमाद जी। तोहरे महतारी बाप के खूब सेवा करिहैं, खूब, और तोहरो सेवा करिहैं। तोहार तो जिंदगी धन्य होइ गया दमाद जी, हमरे बिटिया से बियाह होइ जाई तो। उ तो देखही में लागत बाटे कि केतना हमार जिंदगिया धन्य होइ जाई। हमरे गोड़वा के धौनरियो नाई बाटी हैं, और आए बाटी बियाह करे छछुन्नर घात, कानी कहाँ से सकल सूरत लइके आए बाटी। काउ बताई अब, काउ बताई, आई के हमहू फंस गएन का जनी कहाँ से।